सर, आपने हमको याद किया था, हम इनकम टैक्स डिपार्टमेंट से आए हैं, ज्ञानचंद मलमल नाम है मेरा। बताइए सर, हुक्म कीजिए। सर, हम पुलिस डिपार्टमेंट से इंस्पेक्टर जनरल रामधनी मनोहर लाल खटमल हैं। आपने मुझे भी बुलाया था सर। हाँ, तो मलमल, ऐसा है, एक काम करो आप, जो जांच आपको दी गई थी मेरी इससे पहले की सरकार में, आय से अधिक संपत्ति वालों को, उनकी जांच पूरी हो चुकी होगी। इसका स्वामी नथुआ का क्या स्टेटस है इसका, बताइए जरा, हमको रिपोर्ट दीजिए इसका। अरे सर, वो तो बहुत बड़ा घाक है, बहुत ज्यादा संपत्ति उसके पास है। जितनी इनकम है उसका कम से कम 350 गुना संपत्ति उसके पास है, और तमाम सारी बेनामी संपत्ति भी उसके पास है। बहुत ज्यादा है, जो जितना होना चाहिए उससे कम से कम 2000 गुना संपत्ति उसके पास है। अच्छा, अच्छा, अच्छा। एक काम करो खटमल, तुम ये जेसीबी ले लो, ये अभी अभी नया मंगवाए हैं हम, फॉरेन है ये, 1 घंटा में कोई भी मकान गिरा देता है तुरंत, कोई दिक्कत नहीं है इसमें, कम तेल लगता है, बहुत ज्यादा काम करता है। इसको लेकर निकलो जल्दी, तुम पीछे पीछे रहना इनके, जो है इनकम टैक्स और इन्फोर्समेंट डिपार्टमेंट के पीछे ही रहना एकदम। जैसे ही ये जांच की प्रक्रिया पूरी करते हैं, तुम घर को एकदम प्लॉट बना दो वहां पर, ऐसा पता ही नहीं चले कि यहाँ कभी मकान था, समझे? मकान, दुकान, जो भी मॉल, सिनेमा हॉल, हॉस्पिटल, जो भी है, जो कि गैर बेनामी संपत्ति है, आय से अधिक संपत्ति के मामले में सब एकदम उस जगह पे मैदान नजर आना चाहिए। ठीक है, हम हेलीकॉप्टर से उसका मुआयना करेंगे। जाओ जल्दी, फटाफट काम पे लग जाओ दोनों लोग, जाओ। लेकिन सर, अभी तो आपका शपथ ग्रहण भी नहीं हुआ है। फिर वही बात, शपथ ग्रहण हम करेंगे बाद में, पहले जाके तुमको जो ड्यूटी दिया उसको पूरा करो। घर दिखना नहीं चाहिए बिल्कुल, घर की जगह मैदान बना दो एकदम से। जितने लोग ज्यादा बोल रहे थे बढ़ बढ़ के, किसी को छोड़ना नहीं है, किसी को। और तुम जो खटमल, तुम जल्दी पीछे निकलो, जल्दी जाओ और जेसीबी और मंगवा लेना जरूरत पड़े तो, और बुलडोजर भी ले जाओ साथ में। नेताजी, ए नेताजी, अरे हमार रक्षा करो बाबू, हमरे पीछे बाबा जी इनकम टैक्स और ईडी दुइनो का लगाए दे हैं। दुइनो पहुँच गए घरा, हमरे पूरा खंगार डारिन घरा, जौन रुपया पैसा धरे बाटेन भैया, बचा ले तो रही, नाहीं तो सरकार नाहीं है, हम कहाँ जाब, का करब? बहुत परेशान हन भैया, कौनो चाल चलो कि हमार जिंदगी बच जाए, नाहीं तो हम तो जान लो मट्टी के तेल होइ जाब। बाबा तो लागत है हमें बियल बिना छोड़िहैं हो। हे स्वामी, यस है हमरे मूड़े पे ना बैठो, जानो कि नाहीं जानो। वो बौराहा मनई है, तुम्हें कुछ पता है? सनकातरी है एकदम से। जब हम आजम चिच्चा का नाई बचाए पाएन, बेचारू बुढ़ापा मइहाँ वही जेले मइहाँ एड़ी घसरिन है 4 साल तक बैठ के अपने बाप पूत दुइनो जने, तब तुम्हें कौनी मेर हम बचाए लेब? आजम चिच्चा से तू ढेर खास होइ गयो है हमार, हैं? का तुम्हें गर्ज परी रही छटक के हरावे का? तू पनौती हो, बहुत बड़ा पनौती, जानो। आयो लइके हमहू बूड़ गयो हद में नहीं के, ओकरे बाद आए हम बचाए लिए, कौन बचाए ली हम? 124-25 जने जौन जीता बाटे ना, सबका बचावे के चक्कर में हम बाटन, नहीं तब बुलडोजर के कमी नाई बा उत्तर प्रदेश में। और ईडी और इनकम टैक्स तुम्हें जीव से नाई मारी, जाने नाई जाने, जियरा बचा रही तो फिर धना कमाई लेबो। कौनो मेर जियरा बचाओ पहले। अब कोशिश करो कि बुलडोजर ना पहुंच जाए घर, नहीं खोद डारी जितना तू बनाए बाटे किला हुआँ। समझो नाई समझो? यही से जाओ पहले आपन जिंदगी बचाओ। अब नाई तो आजकल पुलिसो बौरान बाय, खींच के पिछवा गोली मारत है पिछड़िए पर, जानो? बैठक तरस जाबो जिंदगी भर। बहुत बड़ी गलती होइ गई जौन हम तोरे ऊपर भरोसा कर लिहन, जानो, तू बहुत बेकार के आदमी हो, कत्थू करम लायक नाहीं हो यार। जब तू हमार रक्षा नाहीं कर सकते तो नेता कौने काम का? हम तो नेता मनबे न करब आज से। जाई थे जौन अब तक वखरी मूड़ डारिन दे बाटे न पारुआ का गिन जाई थे अपन बैठ के अपने करम का झंखब। अब का करब? गजब बौराहा मनई हो यार तू स्वामी प्रसाद। ई कहित है कि जाओ कौनो मेर आपन जिंदगी बचाओ। अब हम का तोहार रक्षा करब यार, हम खुदे आपन रक्षा करे लायक नाई बचन बा। अब कौनो मेर अब 5 साल बिताई गाड़ पे जाई हमें लागत है, ठीक है? तोहरे पीछे इनकम टैक्स लगाए बा, हम कहूँ हमरे पीछे जब इनकम टैक्स लगाए दी ना, तो कत्थू करम लायक रहबे न करब हम यहाँ स्टेट में। यहाँ दोबारा इलेक्शन न ले पाई जिंदगी में यहाँ हम, समझे कि नहीं? तो तुम्हें बचावे के चक्कर में भैया हम आपन जिंदगी नाई बर्बाद करब। हमरे परिवार है, मेहर लड़के बाटे, चार ठो नात रिश्तेदार हैं, सब चौपट हो जाए यहीं में यहाँ, समझो? आपन आपन रक्षा सभे करो। हम सबसे फोन कइके संजय से एक्के बात बताई बा कि भैया हो, अगले 5 साल तक मुँह सी लियो, एक लफ्ज कहूँ बोलेउ ना, ना मीडिया में, ना सोशल मीडिया में, ना मोबाइल पर, ना फोने पर, कहूँ ना बोलेउ। जब आपन घर दुआर, धन दौलत, मान प्रतिष्ठा बचावे के होई तब, समझो? नाहीं तब शासन में जे बैठा है ना, मूड़ छोलाए के सन्यासी, उ, ओका केहू के डर ना है, ना कौनो परवाह है। खोद डारी घरा दुआरवा, मारी तवन मरबे करी, धन दौलत सब ले जाई, सब जब्त कइके सरकारी खजाना में ले जाके जमा कर दी। ओका धन दौलत का बिल्कुल मोह है ही नाहीं है। यह समझो, यह ज्ञान मानो आज से। जब चुनौवा पहलवा तू आयो रहा, हमें समझावे तब एका कुल हमसे नाहीं तू कहो रहा यार। तब तो तू हमें तरह तरह के सब्ज बाग और दुनिया के ख्वाब देखायो रहा, यक्को आखर नाहीं कहो कि हर एक बात तोहार साथी नाहीं हुआ हम स्वामी, नाहीं हम ऐसी गलती कब्बो न करी ददई। ई समाप्तवादी पार्टी में आए के हमार तो करियर समाप्त होइ गए, अब हम का करी राम, हमसे इतनी बड़ी भूल होइ गए, कहाँ जाई ददई? ए स्वामी प्रसाद, तोहार भलमनसाहत यही में कि यहीं से तुरंत निकल लियो और पीछे घूम के ताक्यो ना, का बताई देत है। नाहीं इनकम टैक्स और बुलडोजर बाद में पहुंची, पहले हमार लठैत पीछे लाग गए, तोरे बहुत मरिहैं अब्बे। और तुहें मने हिले डोले लायक न छोड़िहैं अब्बे। चल दियो यहाँ से, दोबारा देखने पड़े हालन।